बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी। हाँ दखिनहा बहिनी, बताओ। अरे हमार जिज्जी, बतावे में ई है कि टप्पू भैया क दुलहिनिया चली जाई, और तुहसे कही था चलो देखि आवा जाए, चलो देखि आवा जाए, 16-32 आना मुँह देखउआ दे आवा जाए जिज्जी, लेकिन तू नाई सुनियो। अरे दखिनहा बहिनी, काव कही, हमहू सोचे रहन चला चली, लेकिन ई लुटावन भैया के दुलहिन से पूछन तो कही कि अबहीं रहिहैं वह, हमें कवन पता ई पुनवसिया तक चली जइहैं, पूजा उजा करावे के का वनहैं घरा। देखो जिज्जी, केहू से कहेउ ना, लुटावन भैया के दुलहिन से नाई बैठत है, जानियो। अरे अबहीं कल्हिया रतिया में जवन झगड़ा भा है कि तुमसे काव कही, अपने देवरवा कहिया लुटावन के दुलहिन, हाँ, लुटावन के छोटके भाईवा के जवन बेलना बेलना मारी है। हाय भवानी परई जाए दादा, घोर कलजुग आइ गा है, आगि क लागै, देवर लड़िका के सामान होत है, वन्हें मारे के चाही। जाओ हमारे जिज्जी, अरे घोर कलजुग आइ गा है हमारे जिज्जी, घोर कलजुग। ना देवर भौजाई के महतारी समझे और ना भौजाई देवर कहिया लड़िका समझे। जानी अब हम काव कही हमारे जिज्जी, वह खेल सब खेलत थिन, वह खेल खेलत थिन ना कि देख लियो जिज्जी तो दांते त अंगुरी दबइबो। ऐ भवानी परई आगि लागै, धुआं फूटै हमार बहिनी। सोखे भैया के देखती हो, देखती हो, हम्मा ई महतारी न समझत है वह, ठीक है, हमहू अनहे लड़िका यस जानित है। अब आइ गए अगर दुआरा या कहूँ देख लिहिन तो पैलगी जरूर करिहैं वह। हाँ जिज्जी, तब वह अबहीं रहत दुलहिनिया, लेकिन कान का झगड़ा बाझी गए, ठीक है, तब बूढ़ा कहीं, बूढ़ा तो चलत नाहीं है घरा महिया, लुटावन के दुलहिन के आगे बूढ़ा नाहीं चलत है। हाँ, तब बूढ़ा कहीं कि एक काम करो, अबहीं नैहरे इन्हें पठाई दियो, ओकरे बाद इनके आवे के पहिले घर मा बाँटी होई जाए, तब आवे तब आपन करें और खाएं। लेकिन हमारे जिज्जी, गाँव में जे जे गई रहा, अरे खदेरू क दुलहिन गई रही, और बहिनी जीव गई रही, छटंका काकी गई रही, और मोटका दादी गई रही, तिउराइन गई रही, सब गई रही देखाए। अरे हमारे जिज्जी, अब तुसे हम काव बताई, उ हैवी बॉडी, उ लम्बी चौड़ी, कि तुसे काव कही, लुटावन भैया दुलहिन का ऐसे पकड़ के चवा भननाई दिए। हाँ, हम तो कही तो खाली ओका एक दाईं छूट दई भर दिए, ना भजाए भजाए मारिस घरा भरे तो कही दिहो जिज्जी हो। का करा, अबहीं नई नबेली आए हुई, ठीक है, तब वह चार धौं सुनत हुई, ठीक है, बुरा तो लागत हुई, लेकिन अब कुछ बोली नाहीं पावत हुई। कहती, कहे के नाहीं चाहे जिज्जी, केहू से कहेउ ना, केहू सुनतो नाहीं है, नाहीं दादा देवालन के कान होत है हमारे जिज्जी। एक हाथ का काका नौ हाथ का बिया, अपने गाँवा में ना मेहरारू इसके बनाई डारत ही कि तुसे काव कही जिज्जी, कहे के नाहीं चाही, लेकिन अब कहे के परत है, जानो। कहाँ लुटावन का दुलहिन जे जे गई रहा दुलहिनिया देखे, आया पान को में दलिदरे घर के हुए, ना चूरा दीस, ना भूजा दीस, ना मिठाई दीस दलिदरवा, ना कोनो सर सामान दीस, ना बिखाई दीस। हाँ, बहुत सबसे पुआनी है लुटावन का दुलहिन। ठीक है, अब बताओ जिज्जी, बदिया में जब उ निकरे लागी बहरवा, ठीक है, अब थोड़े गरीबे घर का हुआ जिज्जी, कहा तू, या का अपने ही हमरे बहिनी जी जहाँ बाटी रामपुर, वही रामपुर के अगलिया बगलिया कहूँ हुए, ठीक है, तब निकरे लागी तो चार मनई कहिहैं ना वैसे। अपने गाँव में जिज्जी सब कहिहैं, यहर के बात वहर, वहर के बात वहर, वहर के बात वहर। कुछ गाँव अपने मेहरारू हैं जिज्जी, अब वह कहबो कि कहानी बिकात है, ठीक है, कि अपने आप के बहुत हम बनती हैं, ठीक, हिस्ट्री लीडर बनती हैं। हाँ, हाँ, अरे बहिनी दादा, महटराइन वहटराइन का जब बात कही दियो ना, तो वह सब इतनी नक चढ़ी हैं कि मूड़े के झोंटा उखाड़ रही हैं। अच्छा हे जिज्जी, आओ चली, आओ चली, अबहीं सझवा से हमें जाए के बाटे, ई मटरवा जान लो कुल निकाल लिए रहन, वह गन्नवा कलंगिया थोरे का है, जरा जाए में मटरवा नाई हुई, लेकिन अब जाई तनी बटोर लिए। यस कई चिरई चुनी हमारे जिज्जी, यस कई चुनीन भतारा काटिन कि वहाँ कुछ एक दाना नाई है हमारे जिज्जी। चलो अच्छा, चली बर्तन वर्तन थोरे माजे के रहा, पिसान झिनकू बप्पा कलिया पिसवा के लेके आए हैं, ओका सोचन कि लाओ भदेलम भर दियाई, लेकिन अब चलो देखिए आई तब लगे आई तो भरी थे। हाँ जिज्जी, निकलो, चपला पहिरी आओ दौरी कहिया। आओ, हम चली से ललका के बोलाई ली तनी। हैं, वनहु जब कहूँ जाए के होत है ना, अकेले घासी चली जइहैं, अकेले बजारे चली जइहैं, चौराहे चली जइहैं, कपड़ा लिए चली जइहैं, फूटी फालर चली जइहैं, तब ना अगोरिहैं। अब हमरे पाँव चली जाई हमार जिज्जी, दुनिया के बात सुनाई धरी, भतरा काटो। भैया बहिनी लोग, जगही है ना, ये घर का दिया, वह घर के बाती देखो बहिनी दीदी, हम एक ठू बाटी, अरे नहु भतरा काटो कम नाई है। ए छोटका, एक काम करब, गाँव के कुछ मेहरारू आवत हैं, अब मुँह गाड़ के घपर घपर ताकियो ना, आँख बंदे किहे रहू। ठीक है जिज्जी। और एक बात ये और सुन लियो, गाँव के तीन मेहरारू आवत हैं, एक जनी के नाव ललका, एक जनी के मोटका, एक जनी के दखिनहा, और तीनों जनी बहुत तिया पचही बाटी हैं, कौनो बात हम सुनी ना। ठीक है जिज्जी। हे भगवान, ये हमार जेठान हुए, बताओ ले हाल, इतना हमरे ऊपर रुआब जनावत हैं। रह गयो कुछ दिन तब बताई तोहार हम वही लागे। आओ जिज्जी, आओ, आओ, बैठी नहीं दुलहिनी है। अरे दुलहिन, तार बूढ़ा नाई है, आए रहन दिया खाए। बूढ़ा के देखे आए रही हो? नाही दुलहिन, तुहे देखे आवा गए रहा, बूढ़ा काव देखा जाई। तब का, तब हम बाटी देखो, बैठो, पानी उनी मंगाई पियो। अरे बड़की जिज्जी, लागत है दुलहिनिया बहुत मजाकिया है का? ललका, देखात तो कुछ ऐसा नहीं है। बैठो जिज्जी लोग, काहे खड़ी है उ? हाँ, बैठा जात है दुलहिन। मुँह खोली जिज्जी लोग। अरे ललका जिज्जी, बड़ी एडवांस दुलहिन है। नहीं, नहीं, नहीं बहिनी, रह दियो, रह दियो दादा, बहिनी घूंघट ना उठाओ। देखत है सब टुकुर टुकुर ताक रहा है लाइनिए से। रह दियो, हम बाद में देख लेब। नहीं जिज्जी, सही कहत है। पैसा हमरे पे दिए और देखा सब फ्री फ्री। और दुलहिन बताओ, कुछ हाल चाल अपने नैहरे वैहरे के। नैहरे के का बताई जिज्जी, जान लियो हम चली आए ना तो इलाका सून होई गए हमरे। होय, इलाका सून होई गए? एकर मतलब का होय बहिनी? अरे नाही जिज्जी, कहे मतलब है कि चली आए हैं तो पानी दाना के देत होई, नहीं हम रहन तो दौड़ के पानी दाना हम ही देत रहन। हाँ, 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 नहीं, नहीं, सही कहा थी बहिनी। अब जैसे कुछ लावे वावे परत रहा तो दौड़ के बाजारी से ले आवत रहन हम रहन तब। काहे बहिनी, बजरिया दूर परत है का? दूर तो परते है। तब अकेले कैसे जात रही होबो? नाही, अकेल कबो नाही गयन हम। जब भी गए, दो चार लड़के साथे ले गए छोड़े, फिर लहू गए वो नहीं सब। अरे जिज्जी, दुलहिनिया बड़े चलते पुरजे कहे लागत है। हाँ, हाँ, बहिनी, चलो ठीक है। अच्छा, ये बताओ, कुछ बनाए बनाए लिए थी? हाँ, बनाए लिए थे। काव बनाए लिए थी बहिनी? बेवकूफ। आय? तू सबका बेवकूफ बनावत हू खाना के नाव पर? ओहो, नाही, ऐसा नाही है। जैसे एक दाई हम आलू के बनाए दिहन आलू दम, ठीक, और कुछ लोग का देखे तो जाने अंडा हुए, तो अंडा जान के कुछ लोग खाबे नहीं किहिन, ठीक है? तो ये बेवकूफ बनाई नहीं हुए कि बनाई कुछ और, दिखाए कुछ और, लागे कुछ और। एक दाई हम सफेद बैगन गोलवरका मंगाए के बनाई दिहन, तबो जानी अंडा हुए। फिर एक दाई बेसन ओसन में तली के सहिजन बनाई दिहन, चूस चूस खाए वाला, तो सब कहे रे हड्डी चूसो, ठीक है, केउ खाबे नहीं करी। तो बताओ, यही में हम बनाई थे खाना, तो बेवकूफ नहीं बनत है सब? हाँ, हाँ, सही कहा थी बहिनी। लेकिन एक बात ये बहिनी समझ में नहीं आवत है हमरे, जवन चार छह जने के साथे आवत जात रही हूँ, तो के कुछ कहत नहीं रहा? काव केउ कही? कुल घरा के बगल एक छोट छोट लड़के हुआ, मनियावा, पितुआ, हेमवा, मनवा, ओमवा, गौरवा, एनहन कुल हुआ छोट छोट, एनहन कुल का लैली थे चली जाई थे। वहनो कुल दीदी दीदी कही के साथे लाग रहा थे, कुछ खाए पिए के पाई जावत थे। और तोहरे सबका काव लागत रहा? अरे जाओ बहिनी, हम तो जानी निहायत है तू, जेकरे पीछे एक लड़के लाग रहा थे, ते जवार भरे में गन्हाई जात है, तोहरे पीछे चार छह लड़के लाग रहत रहे। अरे जाओ जिज्जी, काव कही हम,